राम राम बहिनी, उमंग कार्टून चैनल पे आप लोग का स्वागत है। यह साइत बहिनी, यतना ठंडी हुअत है कि घरमा में से निकरे के नाई मन कहत है। यह मन कहत है कि दिनों रात कौरा जलाए आग बढ़िया और बैठ के तापा करो और बढ़िया गरम गरम पकौड़ी मिले, चाय मिले, बैठ के पिया खावा करो आँची के किनारे, तो मजा रहत है। लेकिन बहिनी, अब केतना लकड़ी कंडा मिलत दिन भर तापे। अरे, यस होई गए घाम कि जस कहत कि तनिको निकरत नाय है कि धोती कपड़ा झुराए जाए। अरे, दुइ दुइ तीन तीन दिन कपड़वा झुरात नाय है बहिनी। अब कैसो ऐसे ए दिन आए जाई ना कहियो कि ये घमवा से नी मनई परेशान हो जइहीं, कहें चलो घर मा लूक चलत है। आज के दिन बहिनी घमवा नुहर है, जैसे जान परत है कहूँ तनी भर जो दिन देखाए दिहिन तो छत पा भरे कपड़े कपड़ा सब टांग दिए हैं, रजाई कथरी सब फैलावे झुरवावे लगी हैं। अरे का कहे बहिनी, यही तो सूरज देवता महाराज निकरत नाय हैं, कहत हम झुरवाए लियो सभे। और जेकरे गेदहरा लड़किया हैं बहिनी, उनके तो और गत है, हरदम हरदम पेशाब करें, हरदम हरदम लेटरिन करें, उन्हें धुआवे, कतना कुल पैजामी पावे तब पहनावे। हाँ, ठंडी बड़ा बेकार दिन हुअत है, लेकिन अब करबे का करे, ठंडिया कहाँ जाए बहिन, ठंडिया तो होबे करी। अब चाहे जितना पहिर ओढ़ लियो, ठंडी गुरगुर गुरगुर करा करो। अरे बड़की जिज्जी, आज तोहरेन लगे हम आयन है कुछ कामे से। कौने कामे से आई बताओ ललका बहिनी, कमवा का है? बड़की जिज्जी, तनी दू ठो हरियर मिर्चा दइ देतिउ। जात रहेन साग बनाइन हमार बूढ़ा, तो जात रहेन खाए, तो तनी हरियरकवा मिर्चवा रही, तब तनी नीक लागी सगवा सथवा खाए गई हैं। हमरा झिनकू बप्पा लेके अइबे ना कि मिर्चवा, तो हम कहला बड़की जिज्जी हियाँ से मांग लाई। अरे ललका बहिनी, जनतई हयो यही साइत मइहाँ। अरे हमरे बहिनी यक्कई मिर्चा है, अब का तुहई दइ दी, का हम बनाई ली? जात रहेन हमहू बनवहिन, त बहिनी हमरे यक्कई मिर्चा है। बूढ़ा के हमरे मलकाना चलत है, हमार बूढ़ा हाली लौतई नाई ही कौनो चीज। एक मिर्चा धरा है बहिनी, अब तुहई का दइ दी, का हम बनाए डारी? हुआ तो दइ दिया, इत ज्यादा नाई है। अरे त बड़की जिज्जी, तू यक्कई मिर्चवा में कैसे बनाए पइबो आय? एक मिर्चा तो कौनो मेर के न बन पाई खाना, ओमन का बनइबो, कौन मेर के लागी? अरे बहिनी, एक मिर्चवा में तो हम दुइ तीन टाइम बनइबे, हमरे ज्यादा मिर्चा उर्चा नाई खावा जात है। अरे हमार बूढ़ा गई ही एक मुठा बेथुआ ले आई ही खोट के, जाइत हन वही तनी साग बनइबे और वही खावा जाई हमरे सभे। अरे बहिनी, बड़की जिज्जी के सुनो, इनके बूढ़ा एक मुठा बेथुआ लाई ही, वही एक मुठा बेथुआ में इनके कौन घरा खइहैं दादा, के के खइहैं? इनके चार ठो गेदहरा हैं, बूढ़ी बूढ़ा हैं, दुई परानी अपना है, एक मुठा बेथुआ बहिनी कैसे खाए पइहैं? और हुआ देखो बहिनी, एक मिर्चा में इनके दुई टाइम, तीन टाइम बनी, कैसे बहिनी? आप लोग के यही मेर के बन जात है बहिनी, हम तो जनते ही नाई हन। का बरबरात हो ललका बहिनी, का कहत हो? अरे बड़की जिज्जी, कहित है कि मने तोहरे एक मुठा बेथुआ में कैसे कुल घरा के खइहैं? मने तोहरे बूढ़ा बुढ़ऊ हैं, तोहरे चार ठो गेदहरे हैं, दुई परानी तोहरे ही, कैसे खाई लेबो बहिनी एक मुठा बेथुआ में हैं? अरे जानी उलाई ललका बहिनी, हमरे ज्यादा नाई खावा जात है, यक्कै मुठा बेथुआ हमरे बनत है, वही में कुल घरा के मनइवे खाई लेत है, और वही में बचिउ जात है। हमार बूढ़ा जानत नाई, हमार बूढ़ा ज्यादा नाई बनावे देथिन, थोड़े बनावे देथिन, थोड़े थोड़े सबे खाई लेत हैं। वही में हमार बूढ़ा बुढ़ऊ दे देवे खाए हैं, वही हमरे चार ठो गेदहरे खाए लिए हैं, वही हमरे दुई परानी खाए लेवे, वही में थोड़े धई देवे बासी। हमार लड़के सुबेरे उठत हैं, तब कुल खाना मांगे लागत हैं, तब वह सुबेरे उठब, बस कौरम गरमाए गरमाए के दे देब, साग भात हमार लड़के खाए लिए हैं। अही रे हमार मैया, जा बड़की जिज्जी, अरे धन है कंजूसई के, यस कंजूसई ना करे के चाही बड़की जिज्जी, तू तो दादा बड़ी कंजूस हियो। अरे ललका बहिनी, हम नाई कंजूस हन, हमार बूढ़ा नाई बनावे देथी ज्यादा, कहत ही जब कुल पैसवा खाही में उड़वाई देबो तो बचैबो कहाँ से, ई महंगाई है। एक पाए बहिनी एक मुठा बेथुआ लावत ही, वही कुल घरन के यहाँ कहत ही बनाए के खवाई देउ, का करी। हमरे बहिनी नाई है बूढ़ा, हमरे मलकाना है, जनते ही हो। जब जौन ऑर्डरवा दिया है तौन तो बनाइब। हमार नरसेधु कमाए के लावत हैं, दई दियत हैं बूढ़े केरे हाथे मइहाँ कुलिहाँ, उन्हीं कुलिहाँ धरत उठावत हैं, जवन जेका दिया है तवन ते पाई। बहिनी का करे, सब्जी उब्जी तो लौते नहीं। ये साइड खूब बड़े बड़े बाजारी में गोभी बिकात है। एक दिन बूढ़ा से नहीं कहन कि तनी अम्मा चली जाती बाजार, ले आवती गोभी, तनी पकौड़ी बनाए डारित। हमार बूढ़ा बहिनी नाई लाइन, कहती, "हाँ, तोहरे सबका हम पकौड़ी बनाए बनाए के खवइबे, वैसे कुल तेल तेलहन इतना महंगा है, हम ना लेके अइबे गोभी।" बहिनी, जब से तैयार भवा है साग, जब से वह दोनों टाइम साग, वह दोनों टाइम साग वाला दाल बनत है, और बहिनी हमरे कुछ नाई बनत बनत है। आय भागव बड़की जिज्जी, तोहरे तना कंजूस त केहू नाई है। तू कैसे गुजारा करत ही बड़की जिज्जी यही मेर सास के साथे? हम तो एक दिन ना गुजारा करती यही मेर, जब हमार सास होती तो। हमार सबके सास ही जवन कहो तवन लाइके दे देती, और खूब अपने मन के बनाई खाई थे, बचत है तवन बहाई दी थे, बासी कुसी नाई खाई थे हमरे सभे। और रोज हमरे सबके गोभी के पकौड़ा, कहियो आलू टिक्की, कहियो कुछ न कुछ, ऐसा ठंडी में हमरे सबके रोज बना करत है तेलहा सामान, खावा पिया जात है। यही मेर कंजूसई नाई करा जात है बड़की जिज्जी, पता नहीं कैसे तू रहत ही यस मेर सास के साथे। अरे तो का करबै करी बहिनी, अब हमरे नैहरवो तो वही मेर कहना है कि गुजारा कैली। हमार नैहरवो ना ठिकाना लागे दिया था। हमरे चार ठो भौजाई ही, भौजाइन हमें मनते जानत नाई ही, भौजाइन के बीच में हमार कहाँ ठिकाना है? माई हमार बचपने में ही मर गई रही, तब हमरे बाप के कुछ चलते ही नाई है, तब अब का करी? कौनो मेर कैसे गुजारा करी थे बहिनी, का करी? हमरे झिनको बप्पा कहत हैं कि रहा वैसे, जै दिन बूढ़ा ही तै दिन अपन दुख परेशानी है, ओकरे बाद में कुल तो हमरे है, कहूँ हमरे देवराना ना जेठाना, कुल हमरे है, तब का करी? जै दिन बूढ़ा ही तै दिन ऐसे तनी सही लेबे, ओकरे बाद में जौन मना होए तौन बनाए खाब रहब, चाहे जेका देब लेब, कोई रोकैया नाई है। लेकिन अभी बूढ़ा ही तो बूढ़े के मलकाना है बहिनी, जौन कहा थी उतने भर करी थन, उनसे उपट के नाई चल पाई थन हम। आई जाओ बड़की जिज्जी, जाई थन पुरबहा खिया मांग लाई मिर्चा, तोरे खिया तो हम आज के बाद कब्बो मंगही ना आइब। मने हाँ, यही मेर का इतना कंजूस तोहार सास ही कि अब का कहा, करे कंजूसई के कुछ हद हुअत है। परी हैया जाए यही मेर घर का, हाँ नहीं तो यही मेर घर तो कोई करे ना हुए कि एक ठो मिर्चा में है दो रोज तीन रोज खाए, एक मुठा बेथुआ में एक पूर घर में खाए लिए। हमरे सबके यही मेर के बहिनी नैहर ससुरे कोई नहीं खात है, यही मेर के बड़की जिज्जी निबाहत ही। अरे यही मेर के खात ही तो बड़की जिज्जी मोटान ही, और जो को हमरे सबके खिया घतन खाए के पौती तो ये घर में ना आती, 14 चार घत बैठी ही मोटान ही। का करी बहिनी, हमार सास बड़ी कंजूस ही, तो अब का करी, कौनो मेर जीवन काटित है ऐसे। भैया बहिनी, हमार वीडियो आप लोग का अच्छा लाग होई तो हमार वीडियो लाइक किहो, ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब किहो और कमेंट करके जरूर बताओ भैया बहिनी कि हमार वीडियो कैसन है। और हमरे का सास केका मिली ही बहिनी, कमेंट में बताओ। हमार सास बड़ी कंजूस ही। कई वीडियो में देखे होबो भैया, हमरे सास के यहाँ पुरनिया पुरनिया ही बरवा पाक है हमरे बूढ़ा का, उन्हीं हुए हमार बूढ़ा। कहियो तुहन सबका परिचय कराए देब अपने बूढ़ा सनी। आज हमार बूढ़ा चली गई खेते ही नाई घरा, अब कहियो तुहन सबका हम देखाए देब अपने बूढ़ा के। हमार बूढ़ा बड़ी कंजूस ही भैया बाबू, मुड़वा बरवा सब पाक है, पुरनिया पुरनिया ही, लेकिन कंजूस बहुत ही।